महाराज, पाँव लागी। जय जय। और कैसे चला? अरे, उधर के पाइपिया दे, तो खेत भरे के रहा। ले ये, बिहान लेकिन पहुँचा दीजिए। अरे, हम भरे के बाद तुरंत पहुँचाई दे। हाँ, ठीक है, ले ये, ले ये बिहान। दिन होइ पाइप ई पहुँचाया ना है हमार। अरे गुरु, अबे थोड़ रही के बात है। हाँ। उहे भर ले, बिहान पहुँचाई दे। चला ठीक बा, ठीक बा, ले अकाज बा हमें। चलो ठीक बा, ठीक भाई, ठीक बा। महाराज, पाँव लागी। कहो राजू, 4 दिन होइ पाइप ये ना दिया हमें, अकाज बाटे भरे के राजू। अरे गुरु, बिहान पहुँचाई दे। चलो ठीक बा, बिहान पहुँचाए, निश्चित पहुँचाए। एकदम पक्का गुरु। 5 दिन होइ पाइप ये पहुँचाया ना है राजू हमार। अरे गुरु महाराज, पाँव लागी। जय जय, बताओ। अरे क्या? खेतवा तो होइ के बा। हाँ। रुका, पाइपिया देखत है। ए काका, हमार खेतवा होइ गेला, अपन पाइपिया। अब भाड़वा केतना भा एकर? 500 रुपये भा। अरे सरवा, पाइप हमार भाड़ा कह देता है। काका, दारू पिए वाले क तीन अवस्था होत है। काऊ काऊ होत भैया? का तीन अवस्था काका, पहिले तोता, दूसरा शेर, तीसरा सुअर। हाँ। हाँ, तो तोता वाला जौन बा कम पिए रहिहैं, तोता एस बहुत बढ़िया, बहुत मधुर बोलिहैं। हाँ। दूसरी अवस्था है शेर, जब ओसी ज्यादा होइ जाए, शेर एस दहाड़े लगिहैं, उनके आगे सब भोनगा दिखाए लागे, उनके आगे के कुछ न। अच्छा। हाँ, और तीसरकी अवस्था काका, तीसरकी अवस्था जब खूब ज्यादा पी लेइहैं तो एकदम सुगरी के न्याय लोटे लगिहैं, रास्ता में गिरे परा रहिहैं, साइकिल कतहूँ, अपनो कतहूँ, एकदम मस्त बा रहिहैं। उ अवस्था सुगरी की तीसरी अवस्था है। अच्छा। अरे महाराज, हाँ। अभी बड़ी हमारा लाभ चलता गोटा किया इनका भैया। राजू, एक पैसे ना इनका करी। चला चिंटू को दुकानिए पे देवाई दे उधार, लेकिन रोब से मांगे। हाँ। हाँ, एकदम गरियाई कोसी मांगे। हाँ। हाँ, चला देखी के। चला। जुगाड़ बनाई के। का रे चिंटू सारे? हाँ। 2 रुपये दे दे तो। अरे राजू, सारे आइए, उधार खाए और बात हुआ, जा भागा, ऐसे ना दे पाएगा। ए भाई, ये दे, ये का राजू, एकरे सारे बोल ऐसा हो ना जाते, कैसे मांग जा, कैसे उधार ले जा, तो दे दे भाई के। इन्हें दे पैसवा, हम दे दिए तोहर पैसवा भाई के, दे दिए। महाराज, हम दे दिए, तई तोहरे काहे से अब इनका दे ना, सही दे दो, रजिस्टर वो लिख लीजिए। आज ये सारे उधार खाए। दे दो, रजिस्टर वो लिख लीजिए। हिसाबो हम का लिखब गुरु, जा, जा, बताओ वाली बात पर हिसाबो हम ना लिखब, जा। खाई जाए गुटको। देखा उधार ले। प्रेम से खाया एकदम। और बताया? कहो राजू, और दे? इतना ले लिहा तो खाए लेबा इतना। ओ राजू कहन हमरे घर ले जा, दे दिया। कहो राजू, तू हमारे इज्जत ले आया यार राजू, पट्टीदार होई के। पर ऐसे परसबा ऐसे अपने घरे ले जाबा राजू। जा राजू, भागा तू जिन पर। अच्छा, ठीक है, चला जाता है। हाँ। तू राजू मारा सोड़ धो दिए।